भला कितना बिलाई। चलत है खेते में से हम आवत है। माई हरिन कबे पकवान नाय पकी है। पता न का करत जात है। कुल लहसुन, प्याज, धनिया कुल कियारी छान दे है। आलू लगई भरे कुल होइ गयो बाटे। अब इनका से पता न कवन पूड़ी पकावत है। हमहू थक गई है, थक गई है एकदम। का करी, खेत कियारी अपने हमरे बस के बा? ये सभी ते ठट्ठा मारत होई, घरे में सोई होई। अब हम अकेल केतना केतना करी? दू दू ठी हमार माई हरिन हइन, जौन पतोह हरिन हइन न, वो सभी जीव बिवाए ना हइन, एकदम नरक कइ दे हैं। दुनिया पुतहा फलाने पतोहुआ है, मार जाए के फरसा ले ले औड़ेरिन आवत, जना कुल अलुइया बोवत ना खन के धरत। वो हमरे के तो जंगरई जरा बा। चली देखी घरे का करत जात हइन सभी। इनका संग माई कुछ निकरा ना दे, देखत देखत हमार आँख खोड़राइ गए है। एक गिलास पानी ना लेके आवत गइन, आज चलते घरे देखब, अघवाउब इन्हें सभी के हम, ना होत घरे से निकाल देब। आ देख, का हो माई हरिन, ए, ए रे, तो ना सोवाई होता? हाँ? दीदी, कहाँ सांस? सोवाई होत, सोवाई होता? रस्सी डंडा नाई में माई हरिन। तो का मार देत हो, पटपटाई लागत ना का? लागत, हम अकेल हुआ खेते में परी है, तू सब हियाँ लागे डरा जात हो। अरे तो झोंटवा मार के बाहर देबे। बनाए खाए रोज का आराम करी, पेटे में पचे के चाहे खाना, बस खेते में पच जाए। ना का अगर ठौका ना लू, थोड़े ना हो तू। थोड़ थोड़ ना खवात रहा, कहो घुकटा है, तोहे ना चेत बा, बुढ़िया के लेखे तो हम खटा ताटे, अब हमें चली पानी सानी देख ना दे। मर जाए बुढ़िया। ये सरका अम्मा खेत में सोवत हैं, बैठा अम्मा। अब हम बैठा अम्मा, बैठा अम्मा करत है। तोहरे वजह से कुल होत बा, सोवावत है ना मैं। हम कहे ना अम्मा कि दीदी से चले भी ना। अब वहीं गोड़ मिजाए लागो, आज माँ गोड़ मिजाए की। उहाँ हम कब के खेत आधा आलू डुढ़ी मुढ़ी बनाई ना है, उही दरो का पता पूरा कई ना है। वैसे को तो हम ये जी, हम छुबे न करो। हम कहे रहे अम्मा ना कि चला जोन है दीदी, तो कहत हन कि रुका बा, खाना वाना बने के निकली, हद के खाए वाए के थक गई है। ज्यादा सफरा जिन समझो कि नाई, अम्मा होई है, हमका सोवाई ना कहत है, का सोई ले, खानवा पच जाए, टांग टांग फंसाई सोवत है ना, पुनः बतावत है हमका। तू ओन्हे का, तोहे का, तू ओन्हे का, तोहे का। ए नहीं सोवाई ना। ए नहीं सोवाई ना मैं। सही कहू तू ना, लड़के हो तो ठोक के सोवाई दे। चल के उच्च मार पहले आलू बोवा जा। चलो जो उज्जत से मनई नहीं है। ना एको करम छोड़ब ना तोहर सभी खन। काव करे जो एको करम ना छोड़बो। आलू उलू ना बोआए। था आछो आलू बोए बिना करम करे के पड़त है। कुल छोड़ा, अब कितना कमो रहे। कितना कुतुर कुतुर लड़त है, तो आज लोले लाल करब हम एक दिनवा। तोहे मन बड़ करू बूढ़ा के, मार चल सुधर गयो होती। कहत है अब कितना काम रहेगी खेतवा में। गऊ झांका उहाँ कितना भवा, कितना नाई भवा। चला अब का काम रह गया बतौबू, चली फिर हम। अरे आलू बोआ, लहसुन बोआ, धनिया मरचा कुछ बस, बस जिभिया में हो जाए ना, बस ई पेड़वा जब उखाड़ लियो, उखाड़ लियो। रच के ना लेबू, खा रहत रहम करियो। हमने तो पेड़वा उखाड़ी था, तू तो हम नहीं उखाड़ के फेंक देत हऊ। तो हाँ सब जही उखाड़ फाड़ी, उधर हमारे घर में कुछ सही रखत हो। तो सब कुछ, कुछ ना एकदम खाए खाए थैले मार मार दुआरे सोए हो, तुम सब बिटेनी हो। पतो हो रच के लाज शरम बा कि नाई बा? तोरे लाज बा। इतने घाम में लिया के चलत हो, देखत हो इतना महंगा महंगा मेकअप करे, खराब हो जाए। हाँ रे, उ तो हबे किए ना, सौदा सजा के बैठी है, वो महतार लोगे ही, अब है तब उतारे ही। भतार में तो सजा ही रे हमने। हाँ, हाँ। हाँ। देखत बुढ़िया। शरम नाई लागत आटे। चला हो। शरम नाई लागत आटे, भतारे बिना सजी तो हमें बतावत हई। क्यों भतारे ना रहे, तो सब भतार रहे ना, बिना भतारे के पैदा करी तो सब बोलावा दे हैं। मनोज भतारे भी इतना बड़ा टिक्का लगाए हैं, दूसरे भी ना। हमार टिक्का बहुत निहारत हो, तो हाथ एक ना लोला कूचब, जाई जल्दी से चाय बना के लेके, हमार गला में बहुत खराश बा, जल्दी हमने चाय कहते खेते में तू ही अपन बना के पी ले। सुना पहले, हाँ। कितना बढ़िया चाय पीबू, चाय सेहत के लिए अच्छा नहीं होता है। हमें लेके आवा जा, तो सेहत तुझसे टेंशन मत ले, इतना टीबी हो जाए तोरे, और ये नहीं टीबिया जाबू। तो हाय हम टीबिया ना, तो हाय ले चल, तोरे ऊपर बैठब, तू ले चलू, मैं ढोऊ, दवाई सुई करू। हम खच्चर देखात है क्या अम्मा? खच्चर तू हबाई क्यों? खच्चर देखात ना हो। ये अम्मा, खच्चर है। अच्छा, अलुइया काटे बिना बोले रहे, काटू। करे, अलुई काटे? एन हमें कहाँ चला, पहले सोई ना। अच्छा, हम खाना बने खलियाने में बताओ रच के, अब इन्हें काम देख गए रहू ना। एक हम खाना ए राम, ऐसन, ऐसन ए अम्मा, ये खाली फंसावत है। हम कहे ना कि खाना खाए, हमके जाई आलू काट ले छोटका, तो ये कहत हन कि आवा दीदी पहले सोई जाई, आवा, हमें पकड़ सोई जाई। मेहर भतार रहत गऊ, भतारन जरूरत ना, तोहई दोनों जन चपा चपा सोवत जा। जानू? नहीं अम्मा, ऐसन बात ना है, भतारे की जरूरत बा, बोला। बुला दे, इन्हें बुला, बोल दे, जाए काटे आलू। अब एक मन के हाँ, उन्हें बुलाए दे, तू अपन बुलाए दे, तोहर लेके जाए। नाही, काहे इन्हें बोला जाए आलू काटे। हम खेते में जाब। तुम दुनू जनी जा, फटाक से आलू काटत जा, लेके चला बोवा। मनाही ना कर, तोहई दुनू जनी बोबू आलू। हाँ? चला, हाँ। हमने बरधा दिखा दी का? बरधा, आलू चाहिए। काटे, कहे काट के धइने आवत है खाली। हाँ, चला। जा बैठी जिन रहा। खाई ले जाई, मगरमच्छ भाई हैं। यार चलो, और कहाँ भागत हऊ? आलू काटे चला। मन का हमको झोटियो पाल ले। माई हरिन के कुल हम छुट्टू छोड़ दे, छुट्टू छोड़ दे, जाए दे, नहीं दू मिली है नमरे के बा, इन्हन अपन खइही, करही धरही, इन्हन त अपने मन के भाई हैं, खाए खाए कत्थरिया, टंगरा पसार पसार दुआरे सोई हैं, हवा लेत हैं, और हम चली अबहीं जरी पाक आवत है, देखत है दुआरे टंगरा पसार पसार पसरी हैं माई हरिन दुनू जनी। अब हम चली इन्हें सब एक उठाई, लाज नाई लागत, आलू ही ना जानते, बुढ़ापा की खेते में परी बा, अब हम ओकर रची बनाई दे, कुछ ले जाए, चाय नाश्ता दे, ना हिम्मत परत है। इन्हें सभी हम घरे में बैठा खियाओ, अब इन्हें सब लेके चलते आलू एक मनई करे रहे, ओके चलते फोन करके नहीं आऊ। तैजी ना, हमार पतो बोली, चलते हम नहीं आऊ, इन्हें सब बोआऊ हम आलू। चलें, देखी घरे में आलू इन्हें काटत हन कि नाय काटत। हे दीदी, आवा जल्दी जल्दी, बूढ़ा इतना आवा, अब वो कहो हे, बूढ़ा के सामने तू बहुत साफ सियापन लेत हू। अब सोवाए तो वहीं रहो, दूसर को सोवाए रहा। ऐसा लागत तू भतार नाई ना सोवे मन के तही हमरे लगे और उल्टा बेरी हम एक फंसाई देही। अच्छा, इहर आवा हट पहले। चली जाओ, छुआ ना हमें। तोरे वजह से ना हमें घामे में जाए के पड़े आलू बोवे। हमें तो ना जाए के पड़े, ऐसा लागत हमें छतरी लगाए रही। ठेंग, हम लुगाट जाई त आलू बोवे, आपो चाहे त ना जाई। हमार खुदे नाई मन करत बा, इतना एक मेकअप करे हाथ तब चला एकदम और सोई ले, रह जाई के। अब हम बुढ़िया है ना, तो फरसवस खान के दुन जने तोप दी। तू डेरा बुढ़िया, हम नाई डेराई। हम ना तोप नाई है कतौ के, तोप दे ही। हाँ, तब मुँह काहे नहीं बोलू ऐसे? इतना मार बाप दहेज देहे बा, ठेंग डेराबे। आऊ हम। जाता फिर बोलब अम्मा से। हे? नहीं का? नहीं, नहीं। तेरे अम्मा दहेज लेके आए ना, ना जाही खेते में। अरे, बुढ़ापा हो कितना करत हइन, तबो सही करत हइन, बोलत हइन, हमसे कौनो गलत नाई बाबा, चला। यार, तू कैसन हूँ करत हूँ? हाँ, तू चला काटत रह, वहाँ आवत है। अच्छा, हम बड़वार है, मैं अढ़वत हूँ, तू छोटवार हो के यहाँ पंखा हौकत हूँ, गर्मी लागत तोहरे। हमरे नाई आवत काटे, चला तू काटा, तब देखी देना बूढ़त काटे। कहत रही ना बेटा, वो बोला दिले जसो। अरे, वही तो ना कोई कोई करे है। जाता ही अम्मा, ये रोके है ना माई। अब तू हटा। तोहरे वजह से कुल होत है घरे में। हाँ, कच, कच, ये कच। मुहारे ब्लैक खड़ी है ही नहीं। अब वो नहीं। अब चला, अब वो झांकत है। चला आवा। हे आवा भाई। अरे, ई तो बूढ़ा कुल बोए नाही न, नहीं तो बा। इतना ही, इतना ही बा, इतना ही बोआ में तो हमारे से का हालत खराब ए हो जाए। छोटका, इतना ही आलू कई मेड़ी भरे बा, जा तू बोए चली जाओ, हम जाती बर्तन धोए ले। अच्छा, ज्यादा दिमाग नहीं चलावा, समझ इतना तू जा बोए ले भाई। हम ना बो। देखा तो टोआ हमरे बुखार बा यार, तो समझते ना, माँ मजबूरी। तो वही तो मार समझत हो के। हम जाई ना आई वही। जाई? कह दे ना, हाँ, वो 50 दिन मेकअप कर, 10 दिन हाँ बैठी हैं। ककरे में लगा सोवत रहू त लात धाई देत रहू मेरे मुँहे पे, गन्नात रहू खुदे। हे भाई, के कौनो तो टोकरी फोकरी लियो बू। जाई लेके आई। हटा, हे बोरवा, हे बोरवा धरा। ए, पर ले ले, पर। बुढ़िया बताओ, आज हमें से कितना सुनाई दिए। ओइसे मान ला सुनावत हिन भले, लेकिन आपन बूढ़ा बहुत करत हिन भाई। और का करत हिन? गोबर और दुआर किन, कुल किन, और तू ही जंगा चोर हऊ सबसे। तोहई बड़ी जंग रहती हो कि तू बड़ बड़वार हो, तोहई बोले चाहे ना कि हाँ चला। अरे तो हम बड़ बड़वार है, तब समझे क्या है, तो छोटवार हो, बड़ बड़वार, अब इतना जांगर हमरे ना रह गयो अब ना। तो हाँ, तोहई तो बुढ़ापा होइ गया हो ना, दिमाग लगावत हो। जैसन देवरान चाहत रहे वैसन मिली ना, हम सोचे रहे आगे आगे हाथ छोड़ के करे, ई तो बाटे जब हाथ लगे लगे रहब तब काम चले इनकर। हे दीदी उठवावा यार, 4 महीने लागत उठावे में। उठावा यार। बस करा, इतना ही ले चला। इतने? इतना ही ले चला। हम बूढ़ा कहीं आज दिन बता जे सजवा पूरी पोई ना बजाई ओकर। अच्छा? कुकर हम धाई तू चुर जाए, सजवा के निकोर के पूरी पोई देवा जाए। बूढ़ा जानी ना पाई, कद बोआई है। हाँ, बूढ़ा के पता बा नाई क्या कि बनवे वाला आलू आई नहीं आई बे? ज्यादा लबलबात हो तो जा वहीं बूढ़ा के लगे, लगे बोवा, हम तो जात हई, हम ना बोई, बता देत अच्छा, हई। चला हे, लेके, हे के ले चला। हाँ, जैसे कहा करी वैसे करा करा, तबे हम संगे संगे रहा। आवा। चला। मैं मुड़वा ढाक दा। ए, छाता लेहे चली का हो? छाता नहीं तो कहबू तो है हो, डेरा लगवाई दे, तंबू तनवाई दे। तंबू तनवाई। हाँ, हमारे खसक नहीं आ सकती, ना जानती कि हाँ, छोटवा रही। आए अबू। आवत ही। अबे तक नन मैया निकली नाय। करे तना सोच नाय गए, उहाँ गए घरे में कूलर एसी चालू करे, सोई गए वही महतरिये। करे आई का डंडा लेके? निकलबे कि नाय तो नन? दुल्हनिया, दुल्हनिया, इन्हन ना निकरी, हमहीं जाबे, हमहीं जाब, माई हरिन के बताऊ भगवान। हाँ, अम्मा, आई। कहाँ जाबू? हला हो। हम कहे ना निकला करे तो वही आई निकाली तो सब उतारी। ये अम्मा। पैसवा त आइले रच के। फिर बैठ गए। पिरात है। चला यार, उठा, घाम हो जाए और दिक्कत हो जाए। अम्मा। कुदरिया लेके आओ तो कुदरिया से मारे इन्हन के। तुम्हें बताई कदे हम करिया पिरात के जाए अकेले लगाए के हमें आलू ना जाब। काहे के? ए दीदी, जा लइके कुदार हवा। तू बड़ी हेंगरा ना। हेंगरात हिन बहुत ज्यादा। ए, उठ, उठ ऐसे। ए अम्मा हो, ये ना हमें घरे में ले जाए कहत है, चल दोनों मिले सोवा जाए। चल हट, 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 तो ना कुछ सोवाइन के चक्कर में आए हमार। उठ, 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 चल जाए आलू बोए का। ए दीदी, आवा यार, चल, जल्दी। उठ, उठ, जल्दी से, तो निकल, निकल। ए अम्मा, हाँ। चला खड़ी रहा ना, हाँ। तब हम जल्दी जल्दी करें। हाँ, बतावत रही तब बो खड़ी रहा, हम खड़ी रहा तो तुसे बोबू, तोहा सब कैसे न, हाय, वो देख छड़ जाई मनई। ना जा तब मनई छड़ जाई। ए अम्मा, हाँ। जंगर चोटी नहीं जान, तू खड़ी रही, तू चलबू खड़ी रहू ना, बोल रही। हाँ, चला, चला, देखत है ना, चला जा। पीछे पीछे आऊ। हाँ, चला, जब पीछे पीछे आओ, चला। आओ, आओ अम्मा। ना, ना, एकदम नरक है, ऐसे लड़की कैसे न रही ही, हम तो किस्मत फूट के मेरे बेटा बियाह कर देन हमसे। मारिन एकदम माँ जिंदगी नरक कर दी। इन्हें हुरियावत रहा, हुरियावत रहा, तब इन्हें उठा थी, ना तो उठबा न करी ही। चली देखी, गई है न, गई न, वो न जाई न, बतावे के पड़े न, तू जाई टाइम पास करी, उन्हें के तू तू मैं मैं करी ही, हुई लड़ाई करी ही, और बतावे करी ही बिना मनई आज कैंसिल करे है। मनई के आज इन्हें दुनू जनी से लगवाओ, इन्हें दुनू जनी से पूरा बरहा और पूरा बनवाओ। इन सभी जौन घर में बैठे बैठे खात खात एकदम थक गए न, इन्हें सब कखवाऊ। न चाहे बताई, नहीं तो इन्हें टाइम पास करी, बोही मनई तो आज कैंसिले कई दे है न, एबे नहीं से बोआऊ। इतना मेहनत हम करे है न, तो इन्हें से सच बोआऊ हम। इतना धूप है, एक नाते कहत रहे कि चला सबेर सबेरे ले। आई देखा इन्हन मैया, इही मेहंदी लगी का गोड़ो हम रे तुन्हन के। सोई गई हो तू ही। अरे मोर माई। हाँ? आई देखा, हम कहत रहे ना जात, इन्हन ना जाई ने। इन्हन ही बिना ना जात है, रुका हम चलते बताई इन्हन के। कहत रहे ना, सब रहा चला जा, जब घाम होए तबे तो हंसी से चलाए, ऐसे ना जवाए ना, चला। अब घामे में तो सबके रेतब हम। चलत त है, गिर जाई, मोहनस माटी उठाई ले। उठा ले, उठाई ले। मटिया उठवाऊ तो से। चौपैया उन लौट जाबे बहाई। आई लौटा। लौटल भा तो लौटवाऊ, बखवाऊ। आवा, गोड़े में मेहंदी लगा रहा थे इनके। पहुँच जात गए हो खेते में, कब केन्हा के हुरियावत, हुरियावत। हम खींचत ही आई, फटाफट आलू बोवा। हाँ, चला बोज, चला बोज, हम बैठत हई, देखा। हाँ, तू बड़की माई हऊ ना। तू खींच, हम बोई। हाँ, नाही, तू सब ही मार माई हऊ। चला यार, इतना हम कुल बोई कई गए हैं। वैसे बोवा। खींचबू तब ता। फटाफट चीना घांचत है और फटाफट लगावा आलू। दिमाग खराब करत ही। हाँ माई, अरे ई बिना जूड़े में कहत रहे ना, ना निकरा कई गए है। अब तोहर सब घामे में हम रेतब, अभी घामे में रेतात जा। हाँ, तो यहाँ बैठ के बताई नहीं पावत हो, बैठे यार, बतावा माई। वही बूढ़ा से पूछा, बतावा हे माई, जल्दी जल्दी बतावा। चला बोवा, बोवत जा। हाँ, बोवत तो बटपा। ई कैसे बोवत हऊ? आउ सही बोवा, बैठ के बोवा। भले बा छोट आई हैं, अब तो हम आपन काम कई ले है, तना घाच दे आपन, अब यही बोवत जाए। का करकरात है रे तई? हमरे हफनी आवे। हफनी आवे लाग, हाँ, सोई रहो हफनी, यही घामे में ना ला, ला। इतना यहाँ सुआ त चीना घाचे, अब आलू का छोटका बोवा, तू बतावा, हम जैसे सोताब। अरे बाप रे। हमरे सीनवा में दर्द होता अम्मा। ए छोटकी, हाँ, अच्छा, हाँ, ए, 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 कहाँ निकलत हऊ? चल अरे, हम घाचे है इतना। ये कुदारे, कुदारे वहाँ तोके धोई देबे हम। ए अम्मा, बहुत तेज घाम लगता, अलुइया में पकड़ा दीदी। अम्मा, बहुत तेज घाम ला, सझवा के लगवाए हो तू तबो। नहीं, यही टाइम लगावा। तोहन के घामे जब जारा बना, तबे तोहन बुद्धि खुले। जरिया करा, बोआई ली अच्छा। अब बोआ वाले, दोनों मिली लपिया बो। और तू? हम ही कुल बना के गए, तोहार सब बोवे में चीना हींचे में हालत खराब हो जाता। और जौन हम कुल करे हम, हमार मतलब कुछ ना रखा जाता। तू तो बूढ़ हमार इज्जत तोहन रच के नहीं रखते। पतो सास है, तो पतो होई कि तू सभी एकदम हमार, तोने चाहे रहा कि बूढ़ा तू जा घरे आराम कर, घाम में कहाँ रहबू? नाहीं बूढ़ा चले। माँ चले ता ठोकर बच्चा। हाँ, हम सब पुरनिया हई ने, हमें सके आलू, प्याज, लहसुन लगावे आवे। अच्छा, मन से बतियाई आऊ का? नहीं। देखे ना याद गऊ है, विदेश से आए हत गए हो तू सभी। जानू? उनकर मुँह देखा, हम तहार मुँह देखी, होइए। हाँ, फालतू के ही लड़त ही घामे में, मुझे दिमाग खराब होता। छोटका बोवा यार, हम भागब ये से। अरे वो हम जाके छाहे बैठे, तो हम बो। खेते में बैठे। पता चला तो ना, बिना बोआ यार। जा चाहे जिन जा, ये बहुत ज्यादा दिमाग चलावत है यार, सही में। बुढ़ाई गई आई ना, ज्यादा चर्बी आई है। चली जा बना, नहीं लड़ी कोई ही ना, जा बना। छोटका बोले हम जाई। नाही यार। ना घाम लागत हमरे। घाम का हमरे ना लागत, हम जना पत्थरे के बनी है। ना। बरबरात है रे, तो ना आओ जल्दी से। बरबरात है, आवत हो, सुन ल का बरबरात है। अब तेज से बोल दे तो जा जाएंगे। का भा? अब एका पलटा। हमरे नाय पलटाई उलटाई आवत। के पलटी? ए अम्मा, मनई, अब आलू हम सब बोए दे, मनई के पलटवाए लू, इतना हम सब मेड़ी चढ़ाए चढ़ाए था करे है। इतने बिना मनई चली करी? बोलन 500 ले ही इतने के। हमें से ना 500। हमें से तो 1 रुपया न देंगे। खाद चाहत हो तू सब एक टली मनई के को आए, हम बोआ, बोआ, चला मेड़ी चढ़ा, चला। चला जल्दी जल्दी करा, ऐसे तोहाँ सब घामे में रहे तब समझू मेकअप पोत के आए रहो, खाना खाए के खटिया तोड़त रही, अब ऐसे करब। बूढ़ा मर जा तू, तू तो चुप, चुप रही, चुप रही हम। अरे मेरी माई रे अम्मा, करिहइयाँ टूटी गई। ले आओ तू मीज देइत। हाँ, ला मीजा। मीज नहीं, दे कुदरिया, कुदरिया दूठ दे दे। अरे चुप रहा यार। एक हम बैठा था, छहा था, एन्हन साथे साथे घामे हमहू जर गए हैं। अरे अम्मा, अखिए से कुछ देखात ना, जैसे कि लाल पियर देखाता। रस्तवा कौनी ओर घरा बा अपने चले रस्ता और है, इनारा बोल, जाबू सोझे से जाबू तू बा। अम्मा, कुछ रास्ता और करत जाबू घाम में। ये भी कहत रही, चला दिन सौ के रहा, चला तो जुड़े जुड़े कैल काम। अरे ना सुनात है। फंसाए रहत हैं, हम काऊ कही। हाँ, अब ऐसे करबो, अगर ना करू तो इतने टाइम लेके आऊ। सोवा टांग फंसाई के। हाँ। बता भाई, हार्ट आ जा, हम जात है, अपना बच्चा। सबको देखा, हार्ट आवे लग, चरपाती आलू बोल देत गइन, हार्ट आवे लग इनकर सभी के। चला ए अम्मा, चला। चला था ये घामे में अपने साथे मौग रहता था, वो बूढ़ पुरनिया के। चला। चला। नाई कहूँ मनई कई करवाई ले, हाँ? नाई मनई के कराए, तुसे खाए खटिया तोरा। पतोहन के जरूर जरा ज्यादा जरूरी रहा। तब लोग ना ऐसे करो तो ना के कैसे बड़ा भगाई होत बाटे। और हाँ, भगा, ऐसे हम काम करत रहे। जन तो ऐसे बहुत भगाई, घाम लगा है ना। चला। ये अम्मा लाल पियर देखात। लाल पियर आवत है तो नरदंगो लोट ही जा। अपने आप बाहर कुल उज्जर उज्जर देखाए लगे जानू। जात है हम, आवत जाऊ अपन। चली रहे, हम सब कबो खेत कियारी करे ना, बता रहे ना माँ महतारी बाप के, हाँ माँ बेटी खेत कियारी नाहीं करे बा। इन्हें चाहिए साँड़ भैंस काम करे वाला, साँड़े भैंस लिया आए होतिन, केथा बिना तब इतनी सुंदर सुंदर दोनों पतोह लइके आइन हैं। अम्मा नहीं थे।